और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। काका जयराम। ग रहे भैया बजारे। अरे हम कहे जयराम। ग रहे, सब्जी खरीदे जाना भैया। लागा सार बाहिर है क्या जयराम? भैया सब्जी बहुत महंग बा, सब्जी खाए लायक नाहीं बा। जयराम। अब ये जान ले, टमाटर 80 रुपये किलो देत हैं, भिंडी के भाव बढ़ गए एकदम भाई, जान ले। तो लागत सरवा एकदम से बाहिर है। अरे काका जयराम। मरचा भैया 30 रुपये पौवा देत हैं। क्लाइमैक्स अभी बाकी है। एकदम सार बाहिर है। जयराम। जौने दुकानी भैया जात है ना, कुल दुकानी पे उहई रेट, एक्कै रेट बा भाई, सब्जी खाए लायक नहीं। अरे हम कहे जयराम काका। अरे भैया जयराम, जयराम, ठीक बाटे। हम जात है जाना भैया, देर होता। एकदम सार बाहिर है। अभी मजा आएगा ना भिड़ू। आओ चिंटू, कैसे ओलरा है राजू? का बताई भैया। चला आवा, चली घूम टहरि आवा जाए। हम टहरे न चल पाइब भैया। का भा? हमरे सर्दी जुकाम बहुत तेज पकड़ लेवे, तबीयत सही नहीं आए बे। अरे तोहरे सर्दी जुकाम के एक नंबर के दवाई भी। चला दुनू जने एक एक पैक मारा जाए, कुल भाई सर्दी जुकाम छोड़ दे अपने आप ही। कोशिश किया गया भैया। हाँ, एक नंबर। चला आओ, चला, चला। कहो हे, ओकर आदत वैसे खराब हो जात बा, और तू ओका दारू पियावे लिया जाता है राजू, और बिगड़ावे जाता है। ये दवाई बतावत हा तू, और तोरे लगे दवाई नहीं है। भागा, भागा यहाँ से, देख जिन प्यारा राजू। देखा था भैया, हमका पैक पियावे ले जाता है। सरऊ तोहार आदत वैसे खराब बाटे, जैसे रहबा वैसे मनई के अइहें ससुर तोरे लगे, कि भल मनई अइहें तोरे लगे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा। का काका? सुरती खाबा भैया? नाही काका, सुरती नहीं खाब, उहे लखनऊ वाली बसा पकड़े काका, देखता कई बजे। हटा राजू, तोरे चक्कर हमार कुल सुरती छूट भैया। काका, टाइम ये बताए, बसा छूट जाए ना आई तू। राजू, हमरे थोड़े सुरती नहीं है, जाए हम बाजार सुरती आने। और काका, टाइम ये बताए, ना आई तो भाई बसा छूट जाए राजू, हमरे लगे घड़ी नहीं है। हटा राजू, भागा ऐसे। अरे काका, बता न देता है। जाता राजू ऐसे। गजब मनई है राजू। इनके चक्कर हमार कुल सुरती छूट गई, गए टाइम पूछे। अब का खाई हम? रुको जरा, सबर करो। मेरे दिल को करार आ जाए, तू जो हंस दे, ओ तू जो हंस दे, ओ तू जो हंस दे, बहार आ जाए, मेरे दिल को।